कस हो? मांगा ही नहीं करा है का? मांगे नहीं तो यार, बतौबे जो जाते ही एक्सरे करावे हाथ के यार। अच्छा, हम सोची नहीं देखा के भीख ऊख मांगे नहीं करा। मतलब घरे क दर्द तोरे, खेते क दर्द, जितना तोरे जिंदगी में दुख दर्द है, सब खतम होइ जाए। शुभ काम में चलता है जीजा, अशुभ मनई से बिल्कुल एकदम पंगा जिन ल्या। खेत तो लिखावे जाता है, फिर का? और माई? हाँ भाई। का भा? कुछ ना, कहाँ गइन तोहरे फूफा? यही गौना उनम गा होइहैं, पता ना, गौना में तो गा होइहैं। का भा? अरे, का तो दुकान पे जाए के का जानी, कहाँ चला गए? हाँ, जाए के तो वहाँ, वो कहीं जा देखा, कहाँ गए ना, अभी है ये ना। वहाँ तो गए। कहाँ चला जात है फुफ्फा? चला गए, एक दिन कहे रहे इनसे कुछ। पैसा का देहन? कहत ही, हाँ। जा, ले आवा सर सामान ओकर खाए के। हाँ, मसलवा लावे के, का का ले माई? अरे गरी, छोहारा, बादाम, किशमिश, मेवा, छोहारा, हाँ। और सब उ बनिया दे। अच्छा। और कह दे सतावरी दे दे, ललकई सोंठ, उजरई सोंठ जिन ले है। हाँ। ललकई सोंठ रहे, हरदी रहे। अच्छा। हाँ। सतावर का हो? सतावर भी परत है? सतावर पीस के उ मसाला में दई जात है, नहीं तो दूध होत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब मेहरारू के दूध ना होत है, और ओका पेस नी, अब एक पीहे खाइए तो होइ जाए। चलो ठीक है। हे भाई, जा झोरा लेता हो तो। जा, झोरा लेता आओ, चली। चला, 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 चला। आइ जे इतने में ना। हाँ, इतना बहुत है, दाल आवे, फिर आपन आइ जे, उमा का है। और कुछ बताए दे माई। गुड़ ले ले है। हाँ, गुड़ ले ले, हाँ, चलो ठीक है। चीनी में नाही मसाला चलता है। नहीं, नहीं, गुड़ ले ले। हाँ। चलाओ, चली। चला। अब पियरा घरे है, अपन तेल नवा पेराइ ले है। हाँ, माई रे। कौनो कौनो तू तनी मीजे जाऊ अपने हिसाब से, उनका भी कुछ वो पता ना है ना। अरे, ओकर तो हम मिजबे करब, मीज के तब नहाबो है। हाँ, हाँ, वो हाँ। तू अब जितना तू देखभाल कर लेबू, अब नहीं, नहीं, हम मीजब। ना उन्हें आवत ही जो ना ते वो हा, हा, छू, छू कइ चली जा, उनके 72 जगी रहत है। नहीं, हम मीजब। हाँ, ठीक है, आवा। सब गलती हमार आए, जौन अपने मेहरारू के कहे में हम चले ही। आए, बतावा, जमीन बेचवाई और पूरा पैसा सारे लइके सार घर छोड़वावे बिना, लइके पूरा अथा ये पैसा हमका कतौ को ना छोड़ेन। अब हम पट्टी सट्टी कुछ न बांधब, खोल खाल के सब फेंक देई, ठीक है। वैसे हमार इलाज ना होता, हम देखत ही सब अपने मन को होइन गा है। ठीक है, कौनो बात ना है ना। का भा, कहे खोल के बहा देहा का? का करी, कितना दिन होइ गया का बांधे, पहले ही बतावा है। अच्छा, मतलब अब निकाल गया, हम कहत रहे हरदी तेले से निकाल जे। निकाल ना आएगा, निपुर गया। होते ना है ना। आय भैया। जाम होइ गया। हम तो जाने सही होइ गया। सही नहीं, निपोर तो दिहू। अब बतावा, एस पैसे, इतना पैसा रहन, ले गए सब उड़वा डाइन, घर छोड़ावत है, हैं? कितना लागत ज्यादा ज्यादा? 2-4-10 हजार लागत, लेकिन तू 3-3 लाख रुपया का ससुर के तो बताई थे हम। बतावा, आयन हियई रहबो भैन, हमार खेतो बारी बेचवाएन, हमार इलाजो नहीं भा, लइ गएन ढठियन, सब पैसा जुआ खेल डाएन, हैं? अरे पैसवा तोहार देंगे, कतौ लेके भाग नहीं जात, हम बड़ा पैसवा वाला भा बाटे तू। बड़ा पैसा वाला बनता, हमार देवा दे पैसवा। काहे के देवा देई? देवा द्या। कौनो जरूरी नहीं अबे, जब जरूरत समझब, जरूरी ना रहन है, ई जरूरी रहन है। कुछ नहीं जरूरी है, कौन ही जरूरी है? आ एक वहाँ तो सही बात है। कहाँ जाब काम करे अब, हैं? खेते बारी कितना काम रहत रहन है, के करे? एक हाथे करे बहुत है, एक हाथ। हाँ, एक हाथे। धनवा उनवा के पीटे? जब दोनों हाथ सही रहत, कबो धाने नहीं पीटे। अब आज चला है, एक हाथ होइ गया है लूला, तो अब चला एक काम करा, कमवा वैसे ना कही दिहु तोरवाई डवा हाथवा। हाँ, तो जाते ना उखड़ पड़ा, जैसे गिरे रहे हैं, जा उखड़ पड़ा वैसे उहो टूट जाए। हमका कौन जरूरत है तोरवावे क्या? आखिर तोड़े है तापू नहीं। तेलवा के अड़ाए रहन, तेलवा तू ही अड़ाए रहो। जौन कि आज हम भोगत ही। तेलवा तोहरे बड़े ना अड़ाए रहे, समझे कि नहीं? हम तो मोटका बड़े अड़ोरे रहे। तबे तोसी हम बोल ना पाउब, कह दी हट गया बस। अगर तेल ना अड़ाए होतू तो आज हम गिरित ना, ये हालात का पहुँचित ना हम। जब तू चौंके न होते ना तो गिरबे न करते। अखिया से बराबर देखात, अखिया तोहार खुलती नहीं रही जब चौंक लेहा करे रहता हो। अरे जब डेहरी प अड़ाए देहे लाहुले, तो गिरे ना चाहे जे गिर जाए, चाहे तू ही न गिर गए होतू। हम ना गिरे, हम कैसे गिर जाए? तू हमरे बिना गड्ढा खोदे रहू ना? खोदे ओदे करके तोका बता दे, तू ही गिरबू, परेशान ना हो। हाँ। तू जा, जा, हम गिरबे ना करब, हम देख के चली। तोरे खान आँखी हमार फूट थोड़ी है। सो बिगड़ा है का यार चीजें हमरे? का यार मनावे के पड़ी। बस, वो दिन दूर ना है ना, जौने दिन तू ही गड्ढा में गिरबू, तो बतउबे तोसी हम पूछब, ई का बा? एकर मतलब तू हमका मनावत है कि कब हम गड्ढा में गिरी? हम ना मनावत ही। तोका सुकून मिले। का हो जीजा? कैसे, का हुआ? कैसे उठ के भाग गए? पता नहीं, इन्हें छनछनात रहा थी, पता नहीं इनका का हो गया। उखड़ा है का? हरदम उखड़त रहा थी, जब से इनका हाथ उखड़ गया ना, तब से हरदम ये उखड़े रहा थी। का थे दीदी, वो तैयार तो है वो जमीनिया खातिर? तैयार है तो फिर चला जाए। और ये करिहे दस्तखतिया, एक के दस्तखत पे काम हो जाए, वो सेटिंग बनाए है, कहे भैया एक दस्तखत जौन अटे कराए देहा, बाकी हम सब ओका सही कर लेब अपन। देखा, अगर दिमाग स्थित रहे तो ना करिहे भाई। अरे देखा तो हमका देखेन भाग लेन, पता नहीं। उहे बतावत ही, अब इनका उहे खवाओ पियाओ पड़े ना। पहले इनका लिया जाई बाजार, पता नहीं कि चार्ज कर दी। तो फिर जौन अटे आगे काम हो नहीं, एक्को काम ऐसे न करिहे। तू जहाँ रहबे हुआँ ये न रहिहे, और जहाँ ये रहिहे हुआँ तू न रहबे। नहीं, हम तो तो ओकर तो ना दिक्कत है, मान हम तो मान ला रहबे करबे, नहीं के दिक्कत है। ये जड़ सुलुक के का जनी कौन इनका छनान काट लेहे बाटे, हमरे तो इहे नहीं समझ में आवत है। देखा, या सब छोड़ छाड़ के बहाइ के चला गए। हाथों हमसे? हाँ। खोल रहे हैं पूरा? सब खोल के बहाइ देन, जाए बहाइ देन तो बहाइ देन, हम ताव देखब ना। का करी? मतलब ई हाल है। बान्हे रहतन तो निकाइन जाते। हाँ भाई, इनका अस्पताल लइ जा तू, एक बात रहन दीदी, तोहार कम से कम 50,000 रुपये हम बचाए, जान ले। तो हम मूरे में ना पैदा ही, इनका अस्पताल लइके घूमब। 50,000 टक दे इसे लइ लेते हैं, और यहीं इसे चीर के तनिक वही में राड ओड डाल के बांध देते हैं, सीधा कर देते हैं। दिखाए तो लागत सीधा होइ गया, लेकिन फिर वो काम ना करत। तोहका बताई भैया, हाँ। एकवो हथवा टूट जाए, तबो ना हम इनका अस्पताल लेके जाब। जौन सहूर है, भूकत है, का करी इनका हम? दवाई वाई बांधे न रही है, देसी दवाई कोनो मतलबे ना है ना। एक चीज है, धीरे धीरे ठीक हो जाए ये। ठीक ना है भैया, ए ऐसे बहुत हिंचत, हाँ, ऐसे सीधे ना होत बा। टेढ़ हो गया है। हाँ, टेढ़ हो गया। छोड़ा उनके चक्कर, तू है ब्यूटी पार्लर वाला देखा अपन, और वही तैयारी करा जौन अटे, हुआँ अपन हुआँ ही सेट हो जा। वैसे भैया अबे कमाए लाए ना है, बेकार है, हाथे गोड़ न काम करे, का कमाई ओ कमाऊ न पइहे। तू अपन चला उहे ब्यूटी पार्लर, तू हुआँ खोल ले, आ हुआँ अपन चलावा, इनके चक्कर छोड़ा, हियाँ सब बेच बा, हियाँ खत्म कराए का। ए सुनता हो, हियाँ आवा तनिक तो, जा बजरिया लिए चला जाए इनका। बुलावा। हियाँ आवा तनिक सुनता। हाँ, ऐसे बोलाए, ऐसे जान ले माहू भरा थी, बोलते ना हमसे बहुत लड़ा थी। अरे। इनके एक का बा बतावा? भैया हमरे बाजारे जात हैं, जाबे? नाही, हम इनके साथे कतौ न जाबे। अरे चला एक्सरे कराऊ हथुआ के, एक्सरे स्कैन करवाए के मन देखब तो कहाँ से टूटा है, का बा, ओमा फोटो आई है। हाँ भैया, अस्पतालिया पहले चला जाया। नाही, अस्पताल ना है, अब जौन खोले यहाँ अल्ट्रासाउंड वाला, उनकी हम बतला नहीं, कहें ठीक है, लेता है, हम बताए उनसे, हम कहे भैया टेढ़ हो गया है। जाए, हाँ तो अब तोरे फोटो लेंगे। फोटो लेके ओमा स्कैन करिए ना, हड्डी कहाँ से क्रैक है। चला ठीक है। जा, चला, चला, चला हम। जा। अरे, ओस ना लिया चलते, तोहरे काम से लिया चल। चला। बोला, इनका जब समझ में आवे तो जा, हम जाते हैं खाना वाना बनावे। चला हो, चला। चला, एक बटनिया बंद कइला। बंद होए? अरे, रहा ही दे, बटनिया, उटनिया, कौन नीचे और बंद यार, गाड़ी बंद कर दे बस। अरे, तनिक, मतलब, खराब ना लागे ना यार, भाई। कहा थे? हाँ। ठीक ठाक डॉक्टर को दिखाया था कि? अरे, पहले एक्सरवा तो होए, कहाँ से टूटा है? हाँ, चला। चलो। एक्सरवा होई गए, सही रहे। माई, राम राम। राम राम भाई। और ठीक है माई? हाँ, ठीक है। भले है? हाँ, बहुत भले ही। चलो। सब लाल भा है, तुम देखता। चला, आराम से चला, एक्सरे होइ जाए पहले तो है। हाँ, ले चला, दिखा दे भैया, जानता है। कस। कस हो? का बा? मांगा निकरा है का? मांगे नहीं तो यार, बतौबे जो तो जाते ही एक्सरे करावे हाथे के यार। अच्छा, हम सोचिए नहीं दिखा के भीख ऊख मांगे निकरा। मतलब जीजा के हमरे तू भिखारी समझे यार। अरे ली पकड़े हा, वैसे हाथ हमका। अरे आज सुध भय, इतना दिन के बाद हाथ जोन ते सही करावे क्या? खुल तो गए पट्टिया उट्टिया। सूजन देखत ही ज्यादा, मतलब जैसे एक हो दबा हाथ करे रहा खराब हो चुका है, ठीक है? भाई, हाथ सीधा ना होता। सीधा ना होता है। उतारा देखी, दिखाओ। हम देखब तो तू अपने से। सही में ना ज्यादा। लाख हो गया है हुआं से। अरे लाख ना हो गया है, जौन तोहार मेहर आ जौन ये तोहार ए आए हैं, तोरे रिश्तेदार। समझा? करा खूब अपने। नास होइए हाथ। अब जात है एक्सरा करावे। कौनो मतलब आज के जात है, बतावा। जाए दे, करावे चाहे जो महीनन तो बीत गया ही में। चला, जा, महीना बितवावा। सुना, मेहरी। ये सभी मजाक बनाए हैं हमारे तो है। इनका, हाँ, इनका जब तक अभी भिखारी न बना देंगे ना, इनका देखे चैन ना होए। ये बतावा कहो, ये केतना दिन होइ गया हाथ उखड़े? ये जौन कहत हैं एक्सरे, कौनो मतलब ना है। कै कराइहैं एक्सरे, बाद में डॉक्टर बोलिहैं कि कै ऑपरेशन करे के पड़े। अब बिना ऑपरेशन कबू ठीक ना होई। जौन कहत हैं जाम गया, खून को खून से जम गया है। मांस जम गया। हाँ, और ज्यादा उ करिहैं तो पिराए, एक मारा ज्यादा टाइट कर ना पावत ऐसे करे यहाँ। हैं? ए, ये कहत है इनका जब तक गाढ़े गोबर एकदम से लीप न दे, ई सार जौन आए बा ना, तब तक इनका न छोड़े, एकदम बिलवाए दे इनका, भीख मांगे। बेचवा इस खेतवा, ये है। वही कहत है ना, मजा मारा था पुनः। और लत गवा, अब भीख मांगे पे इनका ना कह दे, कहे का कहत रहे। जा, इधर का कर ए, हाँ। चला का करे क्या है पुनः का? जौन जे करे तौन भोगे। भोगे के मतलब आप कौनो जैसे इमरजेंसी उ रहा बेचा कौनो। अरे यार, तकलीफ होत है। तब वही भाई है ना, तकलीफ होत है, लेकिन का करी अब? कौनो हाँ, कौनो मजबूरी हो तब तो खेत बारी बेचा, तू पिए खाए बिना सार आया है तो हाँ, जौन कहत है, कह डावत है। अब मेहर पाई के बा एकदम लेहलंग होई गया, केहू डेर दाब है, न माई डेर दाब या न हमारे, सब एक डेर दाब या है। जमीन उमीन एकदम बेच लिया ना, फिर वैसे कमाई काम का अरे खाए के ना भैया, कहेन कलम उठ गए तो उठ गए फिर उ। तो अब एकदम बेच लेहन, रुपया जहाँ देख लेहन लाख में हुआ 300 दिहाड़ी करे में अच्छा लागे। हाँ? ये होए कि चला, जब हे बा बेचे रहा, उड़त हाँ, रंग रंग का अपन खात यहाँ, आय? ना भिखारी होइ जात, बताई में, जौन मेहरारू बा ना, ई नाकिस गया है एकदम, ई मारे इनका एकदम से उजार दे। और जौन कुछ हो रही, रही, जौन बचा रहा न, आई। आए तो वही ही बरे तो आई ना, ना, आपन सार सब बेच डाए बा, आय? तो ना हो तो बेचवा डाए। हाँ, तो बेचवाए है ये। माई, ए माई, आवा देखा यह सामान सब है का लग जा। समझ्या? या अभी हम जौन कहे हैं उनका कि मतलब हम कहे कि लड़किया भा है तो वही हिसाब से मसाला दे दे, तो सब देहेन है। हाँ, बढ़िया सब दे दे। हाँ, हाँ, लइ जा। देखू। हाँ, ये है। कहो। कहत है कि केहू के तब बुलावे के पड़े यार। बिना नहीं खाना पीना के दिक्कत होई है। माई, अब हम तू केतना कई दिन करे होए, अही में पिया रहब तो जनते रहा, बैठे बैठे जानता है, पैसा कौड़ी के जौन टेऊ होए ना। और का? अब आगे सभे कहिए खर्चा वर्चा करा। माइन कहाँ कहाँ जइहें? उहे चीज ना, देखा हम देखत है। अब हमरे मामा क पतोह बा। देखा बहुत वो सबे मानत है, नी बात ना है ना। देखा चलता है, देखा वो नहीं कि अगर कहा हाँ, तो बोला ले और का। हाँ, और का। लेकिन आहे तो बड़ी ऊ, मतलब बात केहू के बर्दाश्त ना कर। ओस ना ठीक है। केहू ओका उल्टा ना बोले बस। अच्छा। हाँ, हाँ। और बाकी सब सही है। बोलावा का करबे? के बोले ही ज्यादा। हाँ, अरे हमका तो का ना, जैसे केहू अगर उसके कुछ बोल दे, अभी जैसे ये बाटी अगर कुछ बोली ना, तो इनका उठा के पटक के मारे। हाँ। हाँ, हाँ। तब सही तो रहे, बोला दे, हमारे सब सही काम मतलब आसान। तनिक झगड़ा झंझट के ऊ हम डेराई था। अरे, इतना ना डरा, बोलावा। बुलाई? और का? चला ठीक है, हम उन्हीं बुलाई। नहीं, सही रही है। हाँ, सही कहा था। अब वही बुलाई। हाँ, बुला ले बाबू हमरे गाँव, हाँ। हाँ, हाँ, आ यार, वो तो रस्तवे से कहत रहन, बजवा आजे बुलवा ली। बजवा, वही बिना साले बुला के गए हैं, जितना इनके यार मित्र रहा ना, जौने में नाचत रहन पहले। हाँ। पूरा सब करे होइहैं कि सब अइहैं, लिया के अइहैं कि। अरे, ढेर बवाल नहीं केहू के यार, जानता हो, उतना पैसा कौड़ी जानता हो, वही हिसाब से। नाही, जौने में रहत रहन, हम पैसा थोड़ी करी हैं, इनके व्यवहार वो तो है इनका। अरे, अब कितना होए। लेकिन वह हाँ, पी के बवाल न करें। दारू वाले बात करत है ने। ए? और का? हम जानता ही, यहू लहा लेत होइहैं। लहावत हन भैया। उहे पहले कहा। रोज, लेकिन बाद में सुधर गए अब, लेकिन उस ना पीते। जानते हैं। अब देखत हन दूसरे के पैसा का, अपने पैसा का। हाँ, सब ठीक है, सब बढ़िया है। हाँ, धान उन जो ना कटत है, होत है खेते बारी में काम ऐसे तनी मनी। ए भैया, उनका हाल हमसे जिन पूछा, जानती है कि नहीं? मार ढाँप मून के लइके तो देखे है आवत रही नहीं। अब पता नहीं ईंटा या पाथर आ लइके आवत रही कि लंगड़ा है कि लूला है, हमें कसम नहीं जानी भैया। देखे है और हमसे कौनो मतलबो ना जानती है। चाहे वो वहीं मर जाए, चाहे बाद में मरे, कौनो मतलब ना है हमका। होए वैसे लंगड़ा लूल नीक त ना होए, हम जानत ही। बहुत नीक करम कमाही है, नीक होए। का रे, कैसन त कहे कि लंगड़ा लूल, ईंटा पाथर। रखा तो। हैं? ईंटा पाथर आटा कि नाच इतना सुंदर मुंदर हमार गोर गहबर तंदुरुस्त, अत लूला लंगड़ा बनवत यह, मरे के मनावत यह। तो तोहरा ही नात दुनिया में है और नात नाहीं न केहू का, हम तोहका नाहीं कहत हई। आँख मून के तोहरे घर आया है, हमका छलत यह। जरसुलो के कोयला होई जात यह बिना मतलब का। तू कोयला होत यह। बाटेन त है ये। कावा माई सोला। गिर परी क्या? का जानी यार। फालतू ना बोला, तू जा अपने रास्ता, हम तोसे बात नहीं करते। अपनी रास्ता काहे से हमार चर्चा कर? हम फोने में बतला का हो माई? ए जरी जात यहाँ का जानी केथा बारे। का भा? कुछ नहीं। हम आवत है लेके सामान धरे, तो का जानी कैसे कहत यहाँ, और का जानी मुंटा के लिए आई है, का जानी ईंटा की पाथरा, लूला बा की लंगड़ा बा। अब कहत ना का तोहर नात बे? हाँ, तो हम तोहका नाहीं कहत हई। ई बतावा के ढाँक मून के लेके आए, ए माई, देखी है। सुन पहले, हैं? इनका जवन मन कहे तो लखत यहाँ कि जब से ऊ पेटवा में आए तबे से ओका मारे के, ओका गिरावे क्या, ते लड़ाई का किही, इन्हीं के भतार उखड़ परा, हाथ गोड़ टूट गवा, हैं? तो जवन जवन करती हैं, इनके अगवा आए, ओका भगवान बाटेन, केहू से लड़ा जिन। समझ गयो? तू जा। तबो तो ना आँख खुलत है ना खुले। देखा काने के सुने बेटवा ना बर्दाश्त हो तो के चाहिए जाऊँ। हम कहत ही चुप मारे रहा। इनके चढ़ा बा जिंद होइ गया है मोतिया बिंद। होइन गया है। इनका कुछ दिखात ना है ना। तोहरे कुल घर के खुदे मोतिया बिंद। बोले जिन तय, तय नाश करे लीपे पे लाग यह तय, समझे? खेत बेचवाए दे है, भाई का हमरे दवाई ना कराऊ, ओके हाथ टूट गया। अरे तय सब भाई भाई में कटाव अपना करवाई। जौन रही रहबे भाई, एक जने का और बोला ली। हाँ, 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 वो से आगे यहाँ। वो नहीं सरौत कुला यहाँ लिपाइन। हम आपे बेचे है, तोहार ना बेचे, समझे कि नहीं? तू लइके पैदा भई रहू, हियाँ आ रहे रे। हाँ, हम आपे ही सब तै अपने नैहर से लइके आ रहे हैं। हाँ? नैहर से काहे लइके आए? हाँ, तो हमारा जब तक हमसे ले ना ले, तब तक पालिश जैसे जेतना लेहे बाटू ना, वैसे लागत हम कहत ही गहनवा में हमरो मेहरारू गहना रहा हा, हाँ, लेकिन जेतना लेहे हा तू ना, सब भोगबू हमार जान ले एकदम से। ए, देखा आज इनके मेहरारू जामी है, अबे तक का मेहरारू ना रही। काहे? हम का रहे, अबे तक बझिनिया, बझिनिया सबका कुल घर को हाल लगाए रहे। तहिन तोहन एक सारी रचना रही, मायुक दिमकवा खराब के रहे, तहिन दुई परानी सबके है मिलके। कहत है कि जैसे जूता में पालिश लागत है, वैसे हमरे लागत रहा जब तक गहना खेत नाय पाए। हाँ। हाँ। हाँ, तो अब भतार का नाय होत यहाँ, हमका का होई है? वैसे भतार बा, वैसे तुहू बाटू। अब आ गया है दूसर भतार ना। हाँ। फालतू जी मोला बता देता है ना, ठीक ना होई। ठीक तू का हो? तो हाँ, मेहररुआ अपने भाई जब भतार बनाई ले का, बस बोला जी, चला माई, नीच के मोहे ना लागे चाहिए, चला। तोसे ज्यादा नीच के आवा, चली आवा, चला। यहाँ आया कचर कचर करे, का जनी का, हम बोले बतलाए न पाई, इनके सबके मारा बड़ा डर है हो। बता, बता, बोलत तो ऐसे नोचा कुल घर में। ये सब जान ला एकदम जरत यहाँ अंदर अंदर। जरत मतलब का करें, कुछ कह ना पावत यहाँ, समझा? हम तो जानता है जौने दिन ये निकासन होए, इन्हन का कहा घरे न रहेंगे, घरे न रहेंगे। घरे छोड़ के चला जाए। हाँ, कहे का न कहे। एकदम जान ल पगलवा दे हैं यहाँ ये दू जने। ऑपरेशन हो गया, सब सही हो गया, जीजा जान। समझे? तू, हम जानते हैं। वाह, रोज वाला शुरू है। हमका तू ठीक करवा देबे। तो ठीक करबे करब हम। पागल हो गया है दोनों। तू ठीक करवा देबे ना? जय राम, जय राम। हाँ, का हाल है? सर, अब हियाँ बा। का हाल है? का भा, इनके एक्सरे करवाया? हाँ, कराए। का निकरा? तनिक हल्का फ्रैक्चर है, ऑपरेशन हो, सही हो जाए। अब हमरे साथ ठीक करवा देंगे। हाँ? हमरे साथ ठीक करवा देंगे। ऑपरेशन में तो हमहू करी थे यार। हाँ, तू कहाँ है तो क्लिनिक? या तुरंत ब्लेड लावा, चीर तुरंत बगल कर दे। एकदम मस्त, हाँ। थोड़ के दर्द होत रहन, पिया रहन। सही होइ गया ना? ले ले, हाँ, बस ज्यादा नहीं, तनिक। पैसवा यार, कहाँ तोहरे सबके आवा, हमहू बतावा। अरे यार, तो उहे हाल ही हमसे पिए तापा नहीं, तकलीफ तो हो दिया। तकलीफ ना पूछत है, हमहू काहे बताई तोका, बतावा, कहाँ से आवत है? जाइए तो हम भेड़ मार दे। अबे तू सुधर जा, हम कहत है, अबे तू सुधर जा। भाई है, एक मारा तकलीफ हो, देख एक बात। भाई है तो कहन की दुश्मन है, कब से अरे वो दुश्मन सोचत है, लेकिन हम तो ना सोचत ही। जीजा, हमरे ऊपर जौन पड़ गया है, ओका हम ही जान सकी थे। एक राजा नहीं है, ये नहीं जान कोई नहीं जान पाएगा। मतलब हम कुछ न जानब। मैं दर्द, का? मैं तकलीफ सिर्फ हम जान सकी, तू ना जान सकता। वो तो सबके दुख दर्द सिर्फ वह जान सकत जेकर है। मतलब ये तोहार दुख तकलीफ समझ सकत है, हम भाई है, हम ना समझब ना, तोहका अबहीं सिर्फ तोहरे नजर में तोहार मेहरारू, तोहार सार, सब कुछ बा। ए जीजा, एक बात बता दी, तै ठीक से बात करा करा, ठीक है? होश में बात करा करा। नहीं है भैया। हाँ? सबसे बड़ा दुश्मन हमें ही है। कहा था ही? कैसे अपना कम आज मेहरारू ज्यादा देवा गया। जौन आज हम भोगत ही। मेहरारू के देनिया? नाहीं तो आज हम आराम से चलत फिरत होई, हाथ वाथ सब चलत होई। जा तो ये यार। ए, बताया ना। करत हा तू हमसे। हम काहे करत है यार? करत हा? काहे करत है? हाँ? काहे करत है? तू धड़कावत है। चुप रहो। बर्बाद कर दे यार। हमका बर्बाद कर दीने यार। और क्या कहे बा? चुप। बता, बता। खेत बेचवा लइ गया, सारी रुपया अपना उड़ा दिया। तो तोरे का तकलीफ होती, तोरे का मर्चा लागत है? हम अपने जीजे के बेचे ने, तो आज बेचे नहीं है। चुप रहो, ना रहे, मार दे तोका वहीं। चुप। के का? तो इनके बेचे ही ना, तोका तकलीफ जा यार तू। जा तो ये यार, कहाँ ये उछार लगाई, कहाँ बताओ, बता। जा बाबा, मूड खराब हो गया। जा, जा यार, इन्हन का यार दिमाग खराब कर दे यहाँ। बर्बाद कर दे, बिना बर्बाद कहीं छोड़े ना। बर्बाद करे के मतलब अपना कम पेवा है, का ध्यान दे। इनका पियाए हैं, इनसे फिर कुछ करवाई हैं। अपना देखा, हाँ, आज उतना ना पे हैं, इनका ज्यादा पिया दे हैं। हमका लागा जैसे, अपना हमका लागा जैसे कहा ना है, इनका बिना पानी पियाए हैं, ऐसा कुछ होत का? हाँ, हम जानू बिना पनिया वाली ज्यादा चढ़त है। इनका वैसे पियाए हैं, अपना पानी डाल के पिए हैं। जा सारे मरे का करे क्या है, हमका तनी के तकलीफ होत है बात के कि घर हिन में बर्बाद होत है। वो तो है ही है, गाँव समाज कहे, आ देखा, कबहू ना पियत रहन, पिए लागन दारू। वो कहत है ना, जाए दे, का करे। आराम से, आराम से, आराम से, आराम से चला। आराम से, एकदम आराम से। पकड़े हैं, चिंता जिन करे। आज ना गिरे बाबू। एक चीज सार से बता देते हैं। अब तू सब हमारा इलाज करवा देना, हमका यकीन हो गया है। यही खातिर तो तोका बाजार ले आए गए रहे, तो तू भागत रहा कि नहीं हम ना जाबे। अरे अब एक्सरे हो गया है, ऑपरेशन हो गया है, परेशान बिल्कुल जिन ना। तोरे भयंकरा, लेकिन तोका देख के एकदम डिस्टर्ब हो गया। हमका देख के जर से रहा है यार, तोका बता देते हैं हमेशा। हमहू देख के वो जो डिस्टर्ब है। जान ले, एकदम सब सही हुई जाता है, आराम से बैठा। दर्द कम है ना एकदम? एकदम कम बा। एक चीज है। यह तो जब पहले करे होते ना, तो आज हम निकाल के होई, तोका हम बता देते। हाँ, तो जुगाड़ नहीं मिल पाए ना पहले। अब जुगाड़ बन गया, एक का भा राम है? अब इनके दीदी ऑपरेशन करावे चले का? हाँ, ठीक है, चलब तो हइये। एक्सरे होई है? हाँ। हाँ। यह चीज ये पहलवे करा दे तू ना ठीक रहने। आज ही तैयार भा, हमका लग चलता हूँ, देख ले तू। तो कहा थे तो कि भैया हमरे खराब हैं, इतना करत हैं तबो। अबे ना तोहरे भैया आए रहेन, कहत हैं एक भतार और बोलवाई। ए तोहरे भैया अपने बहिनी के भतार होइहैं, तब हमका कहत हैं। ये देख नहीं पावत है बस, ये देख नहीं पावत है हमका। जरत है देख के। हमार खुशी देख के देख नहीं पावत है, जरत है पूरा परिवार में। अब यहाँ रहन का दीदी? अरे अबहीं का, अबहीं फोनो में रत की बतलात रहे, बुढ़ंचा जात रही। ओए, सुनिन बतलात यहाँ, जल्दी ओटिया के सुने लागत ही ना, ई बात यहाँ है। हाँ। अब आइन ना, हमार जियरा घेर लेन जैसे ककैया क पात, दोनों जनी। अच्छा? चली भाई, क्या बता, मार गिरा दी भाई, लाटा कही दे बैठा है। तो बता, बता, इहे उल्टा सीधा आके बोलत रहे। जा, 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 तो अब भाई नहीं मार, कोई नहीं, अब भाई मार, बाद में देखा जाए उनका, पहले तो ऑपरेशन जरूरी है, ओकरे बाद उनसे बाद में निपटा जाए। जा, जा, ठीक है, उठाए गिरी हो जाए, है ना, ज्यादा बोलते हैं। अरे, हाँ, दहिजरक नाती तो का बताई, वो गोठली कुल्हरी से काटे लाए बा, तो घर दुआर तो आए नहीं है, एक बड़ा है सारन। गंधा तो है ही आई के, ए दीदी, करत हाँ। दीदी हो। हाँ। सब काम छोड़ा, का दे चले का है, तैयारी कर ले। ऑपरेशन के? हाँ, ऑपरेशन कराओ। चली, सब पहले देखी, हाँ। सब हेरी एक ना आध दिन समय लागे हो। हाँ, चलते ही पहले हेरे के परे ना, बहुत टाइम लागे। जीजा कपड़ा उपड़ा काटे गई लू। हाँ, हाँ, हाँ। हो जीजा। चली फिर। हाँ, जा तू तैयारी करे। हाँ, चलते कर। जीजा, और कौनो दिक्कत हो बता, हम आई। कौनो दिक्कत ना हम जिए थे ये बे। अब हमका लागत है हाथ मा निकालिए। एकदम, एकदम नवा कइ देब तो हाथ में जान ले। ठीक है ना, कौनो दिक्कत नहीं है ना? ए दीदी, सुना तो? हाँ, कहा दही? हाँ। जी, हम तकी व्यवस्था करवा ली। हाँ, जा करा ले, हम तई आराम कइ ली। दीदी, हाँ। बात ही, हाँ। वही एकदम फुल मूड में है। हम विचार बनाए हैं कि इनके उतरे न देबे। पूरी तैयारी कर, तुरंत निकल चला यहाँ से। देखिए, आज काम हो जाए। चली, कागजवा पतरवा हाँ, तुरंत निकाला, बैग में भरा, तुरंत निकला, इनका उतरे न देबे हम, बल्कि रास्ता में तनिक और चार्ज कर देबे। सही कहा। और 12 लाख रुपये में तय भा है पूरा। हाँ? हाँ। तब तो ठीक है। हाँ, तैयार। चली, जल्दी तैयार। भैया। हाँ। चला। चली? हाँ। ए जीजा, जीजा, सोवा जिन यार। उठा, आवा चली, चली का? का भा? आवा चली, ऑपरेशन करावे चली का अस्पताल ना? चली? हाँ। चला, दवाई के बात है, ले चला, उठा, उठा, खड़ा। आज ये? अरे, आज के बाद तोहार सारा दुख दर्द खतम होइ जाए। आज तोरा हम एकदम पूरा, एकदम पूरा शरीर एकदम खतम करवा दे, परेशानी ना। हम जानते हैं, ऑपरेशन होइए तो चला। सब दुख तकलीफ खतम होइए हमारे। आज के बाद ना जीजा तो है। घर एक दर्द तोरे, खेत एक दर्द, जितना तोरे जिंदगी में दुख दर्द है, सब खतम होइ जाए। देखत ही ना घरे आज से तोहार सारा तकलीफ गायब होइ जाए। चलो, का बा? बस हो। का बा हो? कहाँ गए हो? के? हम ना रही तो हमरे मेहरारू लगे जइहैं? हाँ, उल्टा सीधा बोली हैं। यहाँ बताओ, हमरे मेहरारू लगे जइहैं? कहा था हमरे मेहरारू लगे का बा? जब हम कतौ चला जाए तो तुम्हरे मेहरारू लगे का करे जाते हैं? माई से लड़त रही, चला जा, नहीं बताओ बनी। शुभ काम में चलता है जीजा, अशुभ मनई से बिल्कुल एकदम पंगा जिन लिया। खेत ओत लिखावे जात हा फिर का? नाही, दवाई, चला, चला, अच्छा। अस्पताल जाते ही ऑपरेशन करावे यार। जा, जा। छोड़ा इन्हन से बात के। हाँ, जा, जा। नीक हो गेल उठब हम। हट जा, जा। हमेशा, हमेशा के लिए दुख तकलीफ में कटे जाती है। तू तो और जीव गिरा लेत है, का जा यार, तू सीखे यहाँ के बात करी। जा, निकल गया। आराम से। कहा तहाँ हमेशा ये दुख तकलीफ पता नहीं का। अरे, इन्हन बिना लीपे न मनी। हमका त ना लागत है, का करवइया भगवान ने बचाया। समझा? चल खा लिया। जौन होए अब देखा जाए। जा, इदा का करबा, करावा ऑपरेशन।